हम कहिन कि अब ई किरवा अलग करी कि दाल बिन के अलग करी। तीन बचनिया हमरी मानत तब हम राजी बलमवा। तीन बचनिया हमरी मानत तब हम राजी बलमवा। पहिला बचन हमरी सुन हो सजनवा, सुन हो सजनवा हो मान हो सजनवा, सुन हो सजनवा हो मान हो सजनवा। सासू जी से खाना बनवावा, तब हम राजी बलमवा। हाँ, सासू जी से खाना बनवावा, तो तब हम राजी बलमवा। अरे का हमारी गाना गा गा बर्तनवा धोइले, सबेरे सबेरे उठी बर्तनवा सारिया पारिया खोली, हमारी गौनई गाँव में जुटी। मने हम इनकी इजाजत लियाबे, तब गौनई गौबे। अरे तो मारी गुस्साई गई जैसे गोलगप्पा टमाटर, गाल कर लिया था लाल लाली। अच्छा चल ठीक, आज जाई रहन वैसे बाजारे, का लेबे तोरी खातिन? गोलगप्पा खाइए, चाउमीन खाइए, समोसा खाइए, का खाइए बता? देखे बहिनी भैया बाबू लोग, ई भी तो खाली कहि दिया था, आ लावत एक्को दिन नहीं, कहूँ महीना खाए में एक आधे दिन लाई आई, आ कही रोज, "बताओ का खइहो, बताओ का खइहो।" अच्छा जाओ यहाँ से, जौन मन हो जौन लाए, हमका बासन मांजे दियो। अरे तो यार, का हम तुम्हारा हाथ पकड़े हैं ना, मांजतू नहीं न बासन। चला हम जाइत है भाई, हमका देखा नहीं चाहत। बहिनी, इनका यह लीला रहत जब देखो जब। कुछ लइहे कब्बो ना, कहूँ 4-6 महीना में ले अइहे, आ सुनइहे रोजे, "बताओ का लाई, बताओ का लाई," खाए खातिर। खैर, आप बताओ भैया बाबू लोग, आप लोग कैसे, ठीक है? Good morning. हमहू सबेरे सबेरे उठे न, लइके बासन, लइके कपड़ा लादी बैठी हन, जाए रहन छाँटे, आते बासन संझा खाए पिए परी। इनका अपन जौन है कि धोए धाए लेई त अपन चूल्हा उल्हा बारी फिरी। बड़काई जिज्जी, काव बनी? बूढ़ा से पूछे कि नहीं पूछे बूढ़ा से? अरे काव बनी का? बूढ़ा से पूछ लिया, जौन बने जौन अपन काट पीट लिया। हम बासन धोइत, बारत जाओ ऐसे चूल्हा, जतने बासन परिया। ओइमा झाबम तो होई है बासन, अपन बारो, अपन चढ़ाई दियो अपन। हाँ, यही खातिर तो बड़काई जिज्जी हम कहन जल्दी बार देई, लड़कवन का स्कूले जाए के द्यार होई है, पिंकीवा कलुआ हुनका अपन खाए के चले जाता ठीक रहा था। बाकी तो हुआँ सरकारी स्कूल में यहाँ लंचवा मिलता है दोपहरी में, यहाँ हुआँ खा ले आती। तो घर से खाए के जात तो थोड़ा लड़का पढ़त लिखत दिमाग थोड़ा बाढ़त। अरे तो वह तो हम कही तो जा बार दिए, लड़का अपन खाए खाए चले जइहें। बहिनी दोनों देवरानी हमरे बिना पूछे एक्कौ काम, एक्कौ कदम नहीं बढ़ौती। बड़काई जिज्जी, ओ बड़काई जिज्जी, हियाँ आओ तो तई। का बात होइगा मारी घरा में जुटी? आई थे। चली बहिनी देखी का बात होइगा, माँ दोनों गोहार लगाए हैं आवाज। देखा मंझिलाई जिज्जी, देखा, देखा कतने बड़े बड़े किरवा परी गे। मारी पता पता न का बात होइगा बे, मारी गोहार लगाए। अरे बड़काई जिज्जी, देखा तू नहीं ना? अरे बहिन, एक टोकनी निखार के लायन दाली उर्दे केरी। हम कहन लाओ थोड़ी पलाकी लायन, वही में काट के सपहिता बनाए ली, आ थोड़े चाउर डाल दे, लड़का खाई लिया है अपन, चले जइहें स्कूल। तब का होइगा बा, डाल दियो। अरे तो का बड़काई जिज्जी, देखा तू नहीं ना? भतार काटा, हमका कहानी ना बुझाओ ज्यादा, बुझी बुझौल नहीं खेली थिया, समझ गए? जौन बात हुए साफ साफ बताओ हमका। अरे बड़काई जिज्जी, तुम तो फालतू का चिटकतू जैसे लावा। हाँ? अरे बड़काई जिज्जी, देखा हम समझाई। छोटका निकाल के लाई टोकनी में दाली बटोई माँ से, जौन पूरी गगरी भरी है 10 किलो के। आओ उहिमा जौन है टोकनी निकाल के लाई तो बड़े बड़े से नुहा किरवा पड़ी गए। हाँ बड़काई जिज्जी, अब बताओ बड़काई जिज्जी, बुढ़िया जाने त हजारन गारी दई। तो भतार काटा लोग, एहमा हमका तनी गोहार लगावे कौन जरूरत है? हुआँ बासन मांजी तरहन बैठी के, "बड़काई जिज्जी चली आओ, बड़काई जिज्जी," हम जानी कौनी आफती आ गए। अरे किरवा परी गए तो निखारा पछवारा भी ना, और वह दाल निखार के घामे में ही डाल दियो, पूरी किरवा मर जाए, फिर पछोर डालियो। यहू मैया इनका एक एक बात बतावे का परत है, जैसे लड़िका। अच्छा, अच्छा, बड़काई जिज्जी, ई करे का रहा है। हम कहिन कि अब ई किरवा अलग करी कि दाल बिन के अलग करी, हमरे कुछ समझ में नहीं आवत रहा। ई खातिर तुमका बोलायन है कि बतइहा है कैसे करे का है का। हाँ? देखे बहिनी होई, ये कि एक लड़िका की महतारी होई रही दोनों देवरानी हमारी। बतौती दाल अलग करी बिन के कि किरवा अलग करी बिन के, इतना सहूर है इनके पंचन का। देखे बहिनी, होई गा, पूछ पछाड़ लिहो। अब इनका बिन लियो, डाल दियो बिन बिन के, निखार के साफ सूफ करी के। आ जौन बाकी दाल है, जौन गगरी उठा लाई ठैया, इठैया अपन धोती मइहाँ अपन फैलाई दिया पूरा, पातर पातर करी के अपन। घाम लागी जाए, किरवा मर जइहैं, फिर अपन पछोर पछोर के अपन साफ कर डारेउ। अच्छा बड़काई जिज्जी, जाओ, जा, हम पंचे करी था। चलो, ला बिन लीन जाए, डार दीन जाए अपन बिन विनी के। देखा बहिनी, अरे कब्बा कब्बा हमरी देवरानी अतना हमार दिमाग खराब कर लियत ही कि दिमाग ही नहीं काम करत। अब बताओ बहिनी, यहाँ कौनो कहे का बात है कि दाल अलग नहीं बिन बिन करी कि किरावा अलग बिन बिन करी? सहूरे नहीं न बच्ची, सबेरे सबेरे खपड़ी खराब कर लियत ही हमारी। चाची, ओ चाची, तुम कहि के घर की बिटिया आही हो बच्ची? बिटिया, कहि के घर मा रहतू? तुमका तो हम ई गाँव मा पहली बार देखा। अरे चाची जी, हम प्रहलाद की बिटिया हन, प्रहलाद हमरे पापा ही, हम दिल्ली से आए ना काल्हि। हाँ, वो तो तुम्हें पहनावा ओढ़ावा से लागत है कि तुम बाहरे जानो रहतू है शहर विदेश मा। मनिया प्रहलाद की बिटिया ही, अतनी बड़ी होई गई हो। और का चाची जी, हम का हुआँ छोटिन रहबै? इतनी बड़ी होई गए ना, अब की इंटरवा में रहेन है, पास होई गए ना। अरे अच्छा अच्छा, रेवड़ी ओड़ी लायो कि नहीं लायो? अरे घर पे चलो चाची, रेवड़ी ओड़ी सब मिली। अम्मा बलाइन ही तुमका, कहिन मोटका चाची का बलाए ला मिले खातिन। अच्छा, अरे चलो जरूर अउबे, कहि दिहा अबे चाची बासन मंजती, अबे थोड़ी देर बाद अइहैं, ठीक है? ठीक है चाची, हम जाई तो फिर जल्दी आयो। बहिनी देखियो, आजकल जकऊ बहिनी बिटिया शहर विदेश चले जाए और नान नान रहिहैं, लौट के अइहैं, ततनिया बड़े बड़े लकड़बग्घा की तरह होइ जइहैं कि चीन्हे नहीं मिलती कि कोई के बिटिया बेटावा आही। अब बहिनी दिल्ली का पानी लगत बहुत है सबके, मने कहू कहू के नहीं लागत। मने हम तो दिल्ली गएन न है, तो झिनकू बप्पा के साथे घूमे, तउन मा झुराए के वही में कांटा होई गएन रहे। हमका तो भाई पानी वानी नहीं सूट करत है, और न तो हुआँ का खाना हमका नीक लागे। हियाँ का देसी खाना के बात ही अलग होत बहिनी, वह खरीद के लाओ। अब बहिनी हुआँ पीसा पीसा मसाला, वह ले है नमक, मिर्चा, धनिया, हरदी सब पीसा पैकेट का पैकेट, अब वह सब जीवन में यहाँ डारे दिया है। आ हियाँ बहिनी हम पंचे सिलबट्टा में जब तक हरदीवा कस के कूट न लई, पीस न लई, मिर्चा पीस न लई, धनिया पीस न लई, आ वह सब बढ़िया खेती का ताजा ताजा अपने पीसी त बढ़िया सब्जी में डारी, जौन महर महर गाँव का सब्जी महकत। अब बहिनी दिल्ली गएन न है त न हमका त सब्जी में कौनो स्वाद, और ना त तेले में, तेल जैसे का जनी कहीं बीत का हुआँ के यार। हाँ बहिनी, आटा जैसे मैदा वही वही महीन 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 दिया थे पैकेट में। हियाँ बहिनी चक्की पर का पिसावा का बात ही अलग होत, कतना नीक नीक बढ़िया मोट मोट आटा। ई खातिर हियाँ के मनई थोड़ा बढ़िया रहत है, मजबूताई रहत अंदर से। आ दिल्ली के मनई जौन मोटे ताजे रहत, उनके अंदर मजबूताई नहीं रहत है बिल्कुल नहीं। चलो बहिनी, बासन धो लई, आप लोगन से बतलाए हम तो फिर भुलाई गएन कि बसनवा धोवे आन है। चलो बहिनी, फिर हमरी वीडियो कहिया लाइक कर दियो आप लोग, और चैनलवा कहिया दिव्या आरबीएल कहिया सब्सक्राइब कर लियो। अब प्यारा सा कमेंट कर दियो कि गौनई कही बीत के लागे आप लोगन कहिया। ठीक है बहिनी, अब बासन वासन मांज लई बहिनी, तब फिर अपन अउ धंधा करी जाए। तो चलो मिली थे नेक्स्ट वीडियो में यहाँ, तब तक के लिए राम राम, गुड बाय, टाटा, प्रणाम। दिव्या आरबीएल चैनल से आप लोग जुड़े रहे के लिए बहुत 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 सबका धन्यवाद, जितने हमारी यूट्यूब फैमिली है।